भर तुम कहाँ मरत रहो? भैंसिन खातिर चारा ले आवे के रहा ख्यात में, यहाँ कहाँ रहो? अरे खेले गए रहन दोस्तन के साथ। ख्याले? तुम दिन भर खाली ख्याला हो, 1 रुपया काम नहीं कर सकते हो। अब तुम्हरा हम बिहाव करवाए दे और ले लो दुल्हन, कहूँ दूर रहो जाए। का जिंदगी भर हमें तुम्हार खर्चा उठैबे? और जब तुम्हार बिहाव कइ देबे तो तुम्हरे पर जे जिम्मेदारी, तब तुम खुदे कमइहो जाए, अपने दुल्हन के लाली लिपस्टिक मेकअप लाए लाए दिया हो। अब तुम हट जाओ हमरे निगाह तरे से ने। तुम्हार देखो बिहाव हम ढूंढे हूँ कहूँ चली गई। का बा, रुक गयो? यह गाँव है का? लागत है, हमहू के यहाँ यह गाँव आए लागत है। तो उनका नाम वाम नहीं पता है का? नाम पता है, लेकिन यूँ नहीं पता कि घर उनका कहाँ पे यहाँ है, गाँव में है। अरे यार, वो तो बुढ़ऊ बैठे हैं, चलो उनसे पता करी थे। चलो चचा से पूछा जाए, इनका मालूम होई। चलो हुआँ रोको, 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 रोको। अरे चचा, ओ चचा, इधर आओ जरा। का है बच्चा? अरे चचा, सदरपुर यह गाँव आए? सदरपुर जी हो? हाँ। कीके वहाँ जाए रहे हो भैया? अरे एक जना हुआँ काम है, हुआँ जाए रहे हैं। का काम है? अरे तनिक जरूरी काम है। अच्छा, बतावे वाला नहीं है? अरे बतावे के तनिक जल्दी यो बता दो, गाँव यह गाँव आए? जल्दी में जाए रहे हो, कोई काम बिगड़ विगड़ जाए, ऐस करो भैया, दोनों जने आओ इधर बैठो, हम बताए कायदे से ने तुमका सबका। आ जा तनी भैया, तनी देखा जाए, चचा से बात करें। दे चचा अच्छे से ने। आओ। आओ भैया, बैठो, बैठो। अरे हम कहते रहे रास्ता बताए देते तो हम लोग खुद ही चले जाते हैं चचा। तो रास्ता तो बताए दे भाई, तुम इधर तने सीधे ही जाए भैया। हाँ। और ऐसे जैसे मुड़िहो, हाँ, पकरिया लागे बहुत भारी। हाँ। उनके नुतिर जो है नल लाग है सरकारी, हाँ, वहाँ घरवा है उनका भैया। तो फिर यार चलो चला जाए। हम यह गाँव में यहाँ तो रहे थे, हमारा घर बगले में है इनके। यह गाँव में रहा था? और का? अच्छा, अच्छा। तो चला ना जाए, इनसे लो पूछ। अरे इनसे का पूछ ले हो यार? अरे गाँव वाले हैं सब, इनका पता हो यार। अरे भैया हम यह गाँव में रहे तो हम एक एक आदमी के बारे में जानी थे, को कैसे है। कुछ पूछे को तो बताओ भैया, हम सब बता देबे। हमका कौन दिक्कत यार, तुम तो कोई बाहरी आदमी आओ। अरे वो लौंडा नहीं है उनका, मुंगरे करा, उनके जो है शादी खातिर आए रहन हम सब कोई। अच्छा, मुंगरे के लौंडा देखे आयो? हाँ। वह चिरकुआ कहीं यहाँ। चिरकुआ? चिरकुआ काहे कहते हो? अरे वो बचपन में यहाँ भैया चड्ढी में हचरिक मारित रहा है, तब से हम तो ओका नाम चिरकुआ, चिरकुआ रख दें, सब चिरकुआ कहते हैं। अरे वह तो बचपन की बात है, बड़ा हो गया, बहुत काबिल हो गया, सुने हैं। काबिल हो गया? का ऐस कर दिस भैया जो काबिल हो गया तुमरे सबके नजरन में? अरे ओके दुकान है यार खुद की। मैकेनिक है भैया, साइकिल के पूरा खात कमाते हैं, अच्छा इज्जत है भैया उनकी सबकी पूरे गांव में यहाँ, और का। ले लो, बस। हंसे वाली चचा, का बात है, तुमका मजा आए रहा? भैया जौन कहेन उनकी दुकान है, वो नौकर है साला, रोज सुबेरे जात है पैदल और पैदल आवत है घरे। और तुम बताओ, बढ़िया खाद कमात है, मैकेनिक है साला, पंचर जाके बनावत है, 60 रुपया दिन भर में पावत है। का बताए रहे हैं यार, वो बिचवनिया तो बताई रहा है कि उनके खुद की दुकान है साइकिल के री। अब चच्चा गाँव में रहा तो इनका सारे बातें तो पता है। हमसे ज्यादा कोई यार जानी नहीं माने तो जाके यहाँ देख आओ। हम कह लो तुमसे कोई यार गाँव से नहीं आए चली गए, अपने बिटौनी की जिंदगी ना बर्बाद करो, तो हम कहन लो बताए दे यार। और तुम लौंडे के देखे हो का, का बिचवनिया बता के यहाँ तुमका रिश्ता बता दे? ना, हमका भैया जो बतावा गवा कि भैया लड़का के खुद की साइकिल की दुकान है, अपना बिजनेस भैया आदमी करत है, इससे बढ़िया आजकल के जमाने में और का चाहिए? बिजनेस ना हुआ घंटा का, लौंडा बिल्कुल जो है आइस है, आइस। पतरा बहुत है का? बहुत पतरा, ट्याण ट्याण चलत है, पैंट जो है रुकत नहीं है उके। काहे? कमरा ही नहीं है, का गले में बांध ले उ। हाँ, यार, सारे बिचौनवा तो बताई रहा, लौंडा बिल्कुल हीरो मालूम देती है। इतनी तारीफ करा रहा, इतना खर्चा करके आए हैं ना। का बताई थी, हमहू सबको दिन दहाड़ी पूरे दिहाड़ी बर्बाद करके आए हैं ना, बताओ, इतनी दूर से। भैया, तो हर्जा खर्चा करके आए हो और 500 रुपये मिठाई लाए हो, तो भैया तुमसे कोई चले जाओ, या नजर डाल लो जाए लौंडे के ऊपर। अरे हम तो कहे थे ना जाओ, न मिठाई चली जे ससुरी। यो तुम भैया सही बात कहो, मिठाई बर्बादे होई गई। तो आना जाना पूरा बेकार है गवा था। बेकार होई गवा। हाँ, बताइए, आजकल आदमी इतना बकाए देते कि जाने नहीं मिलाते हैं कि लड़का ठीक है कि नहीं है। बताओ, गाँव जवार के आदमी ना बतावे तो फंस जाते ना कि यहाँ। चलो काम से कह दे, एक दिन वो जो है कामयाब हो जाए, लेकिन जो है उनके में है 50 जो है हरकतें हैं। हरकतें कौन वाली? रोज आए दिन मार करे थे, दारू पी के आवत है मोहल्ले में यहाँ। अब तुमसे कोई आए हो तो तुमका तो बताएं दे, और हमका जाके गाँव ना बताओ जाए। अरे चचा, हम काहे बताइए? हाँ, साच बात कहे थे जी का बुरा लागे, को बुरा लाग जाए भैया। तो दरुहो पियते है? और का, जुओ ख्याल है, संगत यारी जो है, सब जनते हो, दोस्ती यारी में है, बर्बाद है। नाच जो है, यहाँ से चाहे 20 कोस दूर हो, पैदल ही रात में चला जात है, देखा। नाच के शौकीन है। और का, तुम तो कही जाओ यार, देख आओ यार नजर लौंडे के। अरे, तो इतना कहाँ जान पेबे कि दरुहा है नचनिया, हमरे सामने तो शरीफे बन के है। तो हम बताए नहीं देहेन। अब असलियत तुमहें बताए सकते हो, गाँव के और का, आदमी। गाँव के आदमी है, बताए दिहिन। बताए देहेन हम भैया, साथ तुम तो कहूँ और रिश्ता ढूंढो जाके। कहा तो भैया घर तक तुमका तो का भेज आए चले, कोई दिक्कत वाली बात नहीं है। नहीं, अब कोई जरूरत नहीं है। हाँ। ठीक है, अब साला हमरा सबका दिने खराब रहा है यहाँ आवे के, हम बताओ, इतनी दूर से आएन पेट्रोल फूक के यहाँ, और सब इंतजाम करेन, और बताओ, कोई मतलब है का, ये बताओ? तो लौंडिया एकदम जल्दी नहीं बिहाव करैया हो का भैया? नाही भैया, अब देखा भाल, अब ना तो साल खांड भरे में है, तो इंतजाम करे के है, इंतजाम करे के पड़ी पहले से। अच्छा, अच्छा, अच्छा। नहीं, बिटेवा पढ़ी लिखी है तो रिश्ता हम बताए फिर। अरे बिटेवा पढ़ी लिखी यार, बीए पास है, कढ़ाई बुनाई सब जानती है। और का भैया? और रंग रूप तो बहुत बढ़िया है। अच्छा, लौंडिया स्मार्ट है, बढ़िया काम वाम सब जानत, पढ़ियो लिखी है। और का भैया? अच्छा, अच्छा, हमरो तो उधर ठौरा लौंडा है, पढ़ाई कइ रहा है बड़े लेवल पे। हाँ, उनसे चौदह से हम कह दें, जब तक डीएम एसडीएम नहीं बन जियो, कोई सरकारी नौकरी ना आ जाए हाथ में, तब तक तुमका हम बैठे बैठे पैसा देबे, खाली तुम पढ़ाई करो, पढ़ाई। बिल्कुल गऊ है हमार लौंडा, गऊ। जहाँ कह दे हियाँ बैठो, हुआँ बैठा दे हमार लौंडा। गाँव में यहाँ जो है, हम साफ बात कहे, पूरा गाँव हमसे गुस्सा रहा दे। कहा दे अपने लौंडे का तना पता नहीं काहे पढ़ावत है, आखिरी में काम ही करे हैं, खेती करे हैं। तो हम सबसे कहे थे, खेती हमार लौंडा नहीं करी, हमारा क्या लौंडा। अच्छा। अतनी जमीन है, नहीं अगर नौकरी मिली तो 2 बीघा बेच देबे, चौराहे पे यहाँ जो दुकानें खुलवा दे, बढ़िया कपड़ा की दुकान, बिजनेस करे। ये बात सही कहे हो, बहुत बढ़िया काम करे। नहीं भैया, तो कौन हमरे इतनी खेती बाड़ी है, बैठे बैठे बुढ़ापे भर खइबे। तो चच्चा, तुम जो है लौंडे के बिहाव या देखे नहीं हो का? हम अभी लौंडे के बिहाव भैया सोचे नहीं रहन। अब तुम तो कहा यार हमका ईमानदार आदमी लागत हो, लौंडो यार हमारा पढ़ा लिखा है, काबिल है, तुम्हार बिटौनी यार पढ़ी लिखी काबिल है और स्मार्टो है। नहीं, नहीं, तो हम सोची थे ना, अरे चलो अब रिश्तेदारी करें लिहा जाए। तो इनका लौंडा देख ली। हाँ, लौंडा देख लो, इनके वहाँ मिठाई दे दिया जाए। अरे हाँ, वाह, हम तो यार कम से कम दिन तो बर्बाद ना होए। लौंडो देख लिया जाए, हो का? यह बात भैया, अब तुम सब आए हो तो लौंडा ही ढूंढे दे हो, और बिहाव हमहूँ अब ढूंढे रहे रहन, अब तो काहे ना बिहाव कइ लिहा जाए यार। नहीं, बिल्कुल बातचीत हमरी तुम्हरी बन जाए तो इससे बढ़िया का बात है? तुम तो जनते हो हम कोई के यहाँ डराई दें, साफ बात कही दें, वह बात तुम्हरे में है तो हमका भैया अच्छा लागे। साफ बात आदमी कहना चाहिए, लबी तुबी ना करे, बाद में पता चले कि 420 आदमी। अब जैसे बिचमुनिया करी तो हमरे लौंडे के रिश्ता ढूंढत ऐसे हैं फंसाए देते। सही बात। कहा था क्या लौंडा है, बढ़िया बिटौनी ढूंढ दे, अपने कौनो रिश्तेदारी के फंसाए दे। तुम तो कहो सामने बात होइ गई, बढ़िया जो है बातचीत होइ गई, कोई दिक्कत वाली बात ही नहीं। तो चच्चा लौंडा ही है गाँव में का? लौंडा हो तो बुलवा दो तनी, एक नजर देख ली। ओ भैया कोचिंग पढ़ाई गा है, तुम जो है एतवार वाले दिन आओ, लौंडा देख जाओ आके यहाँ। अरे तो तुम आके हमरे हुआँ ना बिटेवा देख जाओ आके पहले। इससे बढ़िया भैया का बात है। जितने लोग भैया पिछली वीडियो के लाइक करके शेयर करिन है, अपने यूट्यूब चैनल का सब्सक्राइब करिन है और बढ़िया बढ़िया कमेंट करें, उनके कमेंट पढ़े दे रहे हैं। ठीक, पढ़ दो। सबसे पहला कमेंट आवा घनश्याम पांडे भैया करा, लिखा था, अजीत भैया आपकी सारी वीडियो मैं देखता हूँ, बहुत अच्छी लगती है, हमारे यार दोस्त सारे देखते हैं, मैं हरदोई जिला माधवगंज से बोल रहा हूँ। अच्छा, अच्छा भैया। अगला कमेंट आवा है आदिल सिद्दीकी भैया करा, लिखा थे, आपका वीडियो बहुत अच्छा है, मैं धौरहरा से बोल रहा हूँ। अरे भैया। और एक और कमेंट आवा है गंगा राम भैया कर, लिखत हैं, अजीत भाई बहुत सुंदर वीडियो बनाते हो, मैं जरूर देखता हूँ। अच्छा, अच्छा भैया, बहुत देखो। एक और कमेंट आवा है हरीश पांडे जी का, लिखत हैं, हगदू और मुतनू, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, वीडियो में हम बहुत देखते हैं। अच्छा, अच्छा भैया। और एक और कमेंट आवा है बढ़िया से संतोष तिवारी भैया, लिखत हैं, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, निरंतर देखते हैं। का नाम इनका? संतोष तिवारी। संतोष तिवारी भैया का बहुत बहुत शुक्रिया। अगला कमेंट है सुमन रानी का, लिखत हैं, अजीत भैया आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है, मैं सीतापुर से हूँ। अच्छा सुमन रानी जी। एक और कमेंट अगला आ गया है आशीष सिंह जी का, लिखत हैं, अजीत भाई आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, आप ऐसे ही बनाते रहें, आगे मेरी शुभकामनाएं। अच्छा आशीष भाई। एक और कमेंट आवा है शोएब गाजी भैया के, लिखत हैं, अजीत भाई हम मिश्रिख से हैं, इसी तरह वीडियो बनाते रहो, बहुत अच्छे लगते हैं वीडियो। ठीक शोएब गाजी भाई, सपोर्ट करो यार सब कोई। तो अब्दुल शहीद कुरैशी भैया लिखत हैं, वीडियो बहुत अच्छे बनाते हो भाई, आपको कामयाबी मिले, लखनऊ से। अच्छा भैया अब्दुल भाई। और शंकर शुक्ला भैया लिखत हैं, हम आपके पड़ोसी गांव के हैं तो हमारा कमेंट क्यों नहीं पढ़ते हैं? अरे। सिधौली सीतापुर, लेकिन मैं रहता लखनऊ में हूँ। अच्छा। तो देखो भैया, आपका कमेंट पढ़ दिया गवा। जिन लोगन का लगे थे कमेंट नहीं पढ़ा जाते, कमेंट जरूर करो, ठीक है? बढ़िया से बढ़िया, अगले वीडियो में आपका जरूर कमेंट पढ़ा जाए, वीडियो आखिर तक देखा करो, ठीक है, तो सारे कमेंट होइ गए हैं, ज़्यादातर जितने लोगन के जिनके बचे हैं उनके अगले वीडियो में पढ़ दे जइहैं। तो वीडियो के यहाँ लाइक करके शेयर जरूर करा करो, तबहिन कमेंट पढ़ा जाई, ठीक है? और का? और हमरे यूट्यूब चैनल का नाम है फन जोएल टीम, उका जाके सब्सक्राइब कर लो, सपोर्ट करो भैया, और वीडियो के लाइक कर दो।